ऐसन वैसन ना समझो। कैसे हमरे ऊपर हाथ उठाओ, तोहार हिम्मत कैसे बा हमरे ऊपर हाथ उठावे? हिम्मत तो देखियो भर ना, अभी तो एक्के चाटा मारेन है, एक चाटा और मार दे तो अन्हराई जाबू। चाटा मरबो हमें, हमें चाटा मरबो? बहिनी, हमें खूब मजा आवत बा, खूब लड़ती हैं। मार मार के तुहें गर्दा कइ देब लियो। आज तुहें यस मारब, यस मारब कि दोबारा हमरे ऊपर हाथ उठाए भूल जाबो। अरे कहते छोड़ दो, हम गटैया बेच जाई हमार। अच्छा हे दखिनहा छोड़ो, आधी रात के तमाशा बनाए हो, तोहरे सब ठीक नाहीं लागत बे, जे देखी सुनी ते काव कही? हाँ हो, तू छोड़ो, बिना मतलब के मर्दवा मेहरारू के ऊपर हाथ उठावत है, मेहरारू के ऊपर हाथ उठाई जात है? इनके दादा, इनके माई के ऊपर हाथ उठावत हैं तो यनहू देख के हमरे ऊपर हाथ उठाइए, तोर हाथ तूर दियब हम। लियो, जब तक तू नाहीं कह देबो कि अब नाहीं हाथ उठाए, तब तक तू हम खूनत रहब हम। तू हमें बड़की जिज्जी ना समझ लिहो कि जौन मार खाए के चुपाई मारे रहा थी। अरे बस करो, जितना हम मारे ना उतना तो तू मार दियो, अब रहे दियो। नाहीं, हम काहे रहे दियो? जब तक तू कहबो नाहीं कि अब नाहीं मारब, तब तक हम मारत रहब। अच्छा नाहीं मारब, रहे दियो, कहत तो है नाहीं मारब, अब भाई गलती होई गई। ऐसे कैसे मान लियो? कान पकड़ के उठो बैठो कि नाहीं मारब हम, कान पकड़ के उठो बैठो। बड़की जिज्जी नाहीं होई हम, तनके भर में मनहाग होई जाब। जैसे बड़कनू रोज पी पी अइहैं, मारिहैं, गरियइहैं, अब वो बर्दाश्त कइ लेती, हम नाहीं बर्दाश्त करब, वैसे हमें ना समझे रहो जानू। अच्छा रहइ दो, कहत है ना मारो, अब रहइ दियो, अब उठ कान पकड़ के उठ बैठ लियब हम। हम तुहे दो तीन झापड़ मारे ना, तू हमार मुँहा उहा मार के एकदम रद्द कइ दिया है, कटी गए। हम तुहे बार बार कहत ही कि हमें बड़की जिज्जी ना जाने रहो, कैसे तू हाथ उठायो हमरे ऊपर? उनके घर हम बेशर्म नाहीं है। ना तुहे हम जेल में डलवाई दिहन तो कहो काओ, उठाओ तू हाथ हमरे ऊपर। देखो कुत्तो केस कहत ही बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, तोहरे नाते कहत ही बा, वैसे तू हरामी है ये हो, तबे कहत कह पावत ही बा। अब हमहू तुहे जेल भेजवाई, उठाओ तू हाथ हमरे ऊपर। अरे बन के कहे मानी लेबू, कितना दिन होइगी तुहे नाहीं मारेन हम। कितना दिन होइगी नाहीं मारे? अरे तोहर आदतिये बा तो कोनो न कोनो ओढ़र धइ के अइबे करत हो पी के। जैसे वन्ने हफ्ता महीना नाहीं बीतत कुछ प्रसाद ना पावे, हरदम खूनी जइहें। मरिये खात खात फूल के कोई बड़ा भा है। आस पड़ोस में सभे खूना जाता, उहे देख के तू सीख लिहा है। अब भाई देखो, कहि दिहन गलती होइगी, अब काहे वो बतिया बार बार कहती है उ? अब कहत है अब नाहीं हाथ उठाई, कहो तो कनो पकड़ के उठक बैठक लगाई लिए, और काव कही भाई? उठक बैठक नाहीं, चलो गंगा जल लइके किरिया खाओ कि नाहीं मारब हम, नाहीं हाथ उठाइब अब, तब मानब हम। मनइये घर ही में खूनी जाथिन तो जानथिन, केउ जानत नाहीं, और तू हाथ उठाई दिए हो तो तमाशा देखे सब चलिया है। अरे वही लायक तू हइये है कुकुर। अरे मनइवे घर ही में सुताई के, बैठाई के, लोटाई के खूना जाथिन, और जानथिन घर ही मारी जाथिन तो केउ जनबन करी। रोज टुल्लो है भाई, इहे रोज खुनिए, उहे मनइवे और तमाशा देखे पहुँचथिन दूसरे घरे। कुत्तो फिर मरबो हमें, तू फिर मरबो, आज तोहरे ही नाते तेरा नहीं कहबे हमें। अरे, अरे, ये का करती? छोड़ो हमें, देखत ही सब देखत बे। देखत नाहीं भाई, आज तू बल भर कचरब हमहूँ। लियो कुत्तो लियो, फिर मरबो हमें। अरे तो दूसरे कहे अपन घर फूके लागी, तुहे नाहीं कुछ समझ में आवे के चाहिए, वो चढ़ाई दी, तू तो चढ़ी गई हो। समझ में तो हमरे खूब आवत रहे, इतने दिन से हम खूब बर्दाश्त करत रहे, हम नाहीं बर्दाश्त करब, तुहे जेल भेजवाई देब हमहूँ अब। खूब मजा आवत बा हमें तो, आ रही मजा लिया भाई, और लियो मजा। बहिनी आगी में घिउ डारे काम किहे है हम। अरे रहाई दे जिज्जी, तोहरो सब शुरू होई गए हो, मने हमरे सब छोट होई आवे, आ रहे हो समझावे, वो अपने लड़े लाग्यो। मार डरबू का, एकदम पगलाई गए है यू। अच्छा हे जिज्जी, हे रहाई दे, राम जाने बड़कनू चटाई गए हैं, देखो उनका मुँहा उहाँ कट गए बा। उनके मुँहा कटबुआ देखात बा, हमार मुँहा कटबुआ नाहीं देखात बा, इन्ने इतना भभात बा। नहीं बहिनी, आज इन्हें इतना मारब, इतना मारब हम, जब तक कह नाहीं दिए कि हम पिए वो मारब, दोनों छोड़ दिए। अरे मोटकी रहाई दे, हमरे चक्कर आवत बा। हाय रे दादा, बड़की जिज्जी मालूम हो तो बड़कनू बेहोश होई गइन का? हाँ रे, दखिनहिया लागत तो हमहू के बाय। झिनकू बप्पा, हे झिनकू बप्पा, अखिया खोलो, का होई गए हो तुम्हें? झिनकू बप्पा, हे झिनकू बप्पा, अखिया खोलो, उठाओ, कठाओ लग गए का? अरे कहूँ बहुत ज्यादा चोटी लग गए का? अच्छा हे जिज्जी, हे अभी यार ना करो, फौरन लेके भागो अस्पताल। एस तुहे नाई करे रहा, लेकिन आधे जीव कहेन बेचारू, एस तुहे तना नाई मारे के रहा, जब कहत रहेन रहाई दे तो तुहे रहाई देवे के रहा है। झिनकू बप्पा उठो, झिनकू बप्पा। रोवो ना, टाइम ना बेकार करो, उनके लग गवा, बेहोश होई गए खाली। लेके चलो हाल देना। भौजी, एम्बुलेंस लगा फोन करो, अबे हाल देना आई जाई 10 मिनट में। हमहू चलो वहीं पट्टी उट्टी कराई लिए। नहीं, तू पहले चला जाओ ना, तू पहले चला जाओ, पट्टी मरहम कराए हो। इतना नहीं बुद्धि बा कि एक मनई कितना तबीयत खराब हो, पहले वन्हे जाई दी। तोहरे ही नाते भा है, तू ही मन के सबका उकसाई है। बार बार वनही के नाव लेके कहत रही हो, अगर वन्हे कुछ होई गए तो हम तोहरे नाव FIR करवाई दिए।